पाठक भैया, राम राम, राम जोहार, का हाल चाल है? और सब ठीक है? पहचान्यो? अरे हम वही तुम्हार पुरनके व्यवहारी बोल रहे हैं। हाँ, जगधर मिश्र पुरवा से, हाँ, जगधर मिश्र, हाँ, और जौन है हमारी तरफ से आपके यहाँ जितने लोग हैं, जौन है हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी, जितने हिंदुस्तानी लोग रहत हैं, फिलहाल सबका जौन है हमारी तरफ से जौन है यथोचित जौन है पैलगी आशीर्वाद पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और हमारे यहाँ घरेतिन बैठी हैं, तो जानते हो आप, उनकी तरफ से जौन है आपके यहाँ जौन घरेतिन के साथे यानी शुक्लाइन के साथे जितनी औरतें आपके यहाँ हैं, गाँव, जवार, जिला, हाँ, सबका जौन है सम्मान के साथे जौन है भेंट अकवार पहुँचे और पाँव छुई पहुँचे और जौन है, और बताओ का हाल चाल है भैया? हैं? ठीक ठाक हैं? यही हो, अब तो जाड़ होए लाग है हो, अब तो जाड़ होए लाग है। और हाँ, अब तो आज हम तो का बा, शरीर में हमें ठंड लागत भैया। सुबह शाम जौन है, सुबह शाम का है जौन है, शायद 2-3 दिन से तो दिनों में ठंड होत रही भैया। अब ठंड तो शुरू होइ गया भैया ना। अरे अब जौन है कातिक बीत गवा, अगहन लाग गवा है ना, अगहन के बाद जौन है पूस लागी। हाँ, अब पूस के बाद कहत हैं कि आधे माघे कम्मर कांधे। हाँ, अब तो जाड़ कब शुरू हुई भैया? हाँ, ठंड शुरू होइ गए भैया, ठंड शुरू होइ गए, खूब ठंड शुरू है। और यही ठंडी महिया जौन है, हाँ, अरे वैसे आज बतावा रहे ना कि जौन है सब दिवाली वाले के मतलब चलत रहा, हाँ, सब चलत रहा, लेकिन ठंड के शुरुआत भैया डिठोने से होइ गए रहे भैया। हाँ, हाँ, और का हाल चाल है? अब खैर ऐसी तो ठंड के शुरुआत होइ गए है, लेकिन काल गए रहे संझा कहिया हुआ गजोधर किया, गजोधर किया गए रहे तो मेरे जौन है, हाँ, हमारी जौन है गैया के तबीयत नहीं ठीक रही, तो गजोधरा के मालूम है भैया नुस्खा। हाँ, गजोधरा के सब जौन है नुस्खा मालूम है, और उनके पास जौन है आवत है, वह जौन देसी दवाई है आयुर्वेदिक वाली, वह सब बताए के, हाँ, लपटेना के जो जर आए, यू आए, वो आए। हाँ, तो गए रहे, तबीयत ठीक नहीं रही, मतलब दवाई लाइन रहे, हाँ, अस्पताल से, लेकिन वह दवाई कोनो फायदे नहीं की, तो हम कहा जाए गजोधरे के यहाँ चले जाई। हुआँ गए तो हुआँ तो पूरा परपंच रहा, हुआँ लंबरदार बैठे रहे, हाँ, हुआँ ठाकुर साहब बैठे रहे, यादव जी बैठे रहे, अरे हुआँ सब लोग रहे, और जौन है, हाँ, और काफी लोग रहे आपके, औरतें सब बैठी रही। तुम्हारे जब प्रधान आए गए हुआँ पर तो पूरी पंचायतें लाग गई भैया। हाँ, अरे संझा के हुआँ बैठे रहे, हुआँ मचा रहा, हाँ, हाँ, लड्डू बटत रहे, हाँ, अरे बड़ा भैया मजमा लग रहा। हाँ, फिर गजोधर के मुहारा बिल्कुल जौन है मालूम हुआ, म्याला हो गवा भैया। हाँ, लोग कहे लाग भैया, हाँ, जौन है भाजपा जीत गए, भाजपा जीत गए, भाजपा जीत गए, भाजपा जीत गए। अरे भैया, हम पहुँचिन हुआँ तो हमें कुछ समझ में ना आवे कि का आया हो रहा है। हाँ, वो तो जनलखिया के पहुँचिन तो हम पूछा, "भैया, काहे जयकारा आए मचा रहे हो?" तो कहेन, "मिसिर, तुम कहाँ रहत हो?" हम कहा, "काहे?" कहेन, "कौनी दुनिया में हो?" हम कहा, "काहे?" अरे कहेन, "अगर बटेंगे तो कटेंगे, ये बात समझ में आ गई?" हम कहा, "भैया, यो का कहत हो?" अरे कहेन, "अबे तुम्हें समझ में नहीं आवा?" हम कहा, "भैया, हम देहाती मनई, गंवार मनई, का समझ में आवे इतनी जल्दी? का कहत हो, का कटी, का बटी, का होइगवा का?" अरे कहेन, "महाराष्ट्र में सुन्यो?" हम कहा, "भैया, हम महाराष्ट्र बारे में कुछ नहीं जानी थे, और आज कहूँ गब्बो नहीं भइन, अब्बे सीधे जौन है खेते से आइन है, और तुम्हरे यहाँ गजोधर की आए गए ने, तुम्हारे लोगन मुलाकात है, तब का बवा?" कहिन, "महाराष्ट्र में," कहिन, "जौन है, वो कांग्रेस जौन है, उड़ी गए।" हम कहा, "कांग्रेस उड़ी गए?" अरे कहिन, "उड़ी गए, वो कोई बचबे नहीं भए।" कहिन, "कांग्रेस सब उड़ी गए, और जौन बाला साहेब लड़का, वो उद्धव साहेब रहे ना, हाँ, अरे बाला साहेब बड़े कट्टर हिंदू रहे भैया, हाँ, उनके इतिहास है, हाँ, अगर वे होते तो भैया ये समझौता समझौता ना होते, हाँ, वे बड़े कट्टर रहे भैया, वो सत्ता वत्ता कुछ समझत नहीं रहे, लेकिन उन्हें लड़का उद्धव आए भैया कि सत्ता के लिए जौन है, हाँ, जिसे कब्बो पसंद नहीं कीन बाला साहेब कांग्रेस में यहाँ कब्बो, हाँ, और उसे गठबंधन के लिए, और जौन है, ऐसी जौन है, वो शिंदे भैया इनकी पार्टी में सब कार्यकर्तन के लेके और नेतन के लेके विद्रोह के दिन, वह वजह से शिंदे जौन भाजपा में शामिल हुए, हाँ, भाजपा के साथ सरकार बनाए हैं भैया। हाँ, अरे शिंदे के मिली है 55 या 56 सीटें, 56 या 57 बतावत हैं लोग, और इनका जौन है, हाँ, वैसे 23 मिली है, इनका जौन है, इनका वैसे 23 मिली है भैया। और बताओ तो हुआँ बिल्कुल चारियों खाना चित्त होइगा भैया, चारों खाना महाराष्ट्र में जौन है, कांग्रेस के जौन गठबंधन रहा, ऊ चारों खाना चित्त होइ गवा। राहुल गांधी उड़ गए भैया, उनके लेक्चर उड़ गवा, बाबा के लेक्चर बाकी रह गवा और कोई के लेक्चर रह नहीं गवा। भैया, बड़ी बतावत है, बड़ी ऐतिहासिक भैया जौन है वो जीत मिली है भैया, बहुत ऐतिहासिक जीत मिली है। और महाराष्ट्र में भैया जौन है, अब जौन है, बिल्कुल स्पष्ट उनके सरकार बन गए है। और हुआँ की जनता भैया जौन है, शिंदे का भैया 55 सीटें मिली बतावत है ना। हाँ, हुआँ के जौन है शिवसैनिक जौन है बता देन, हाँ, हुआँ के लोग बता देन कि हम जौन है शिंदे वाली जौन है शिवसेना, वह असली सेना है, वही। हाँ भैया, ये साबित हो गया भाई, कहे वाली बात नहीं, कोई बुरा भला ना माने, हमसे तुमसे का मतलब है, लेकिन हुएँ सब पंचायतियों में कहत रहे भैया, हाँ, कहत रहे शिंदे के जौन शिवसेना है, वह जौन है नंबर 1 के होइ गए, और जौन उद्धव वाली शिवसेना रही, कहेन वही का जौन है लोग नकार दीन, वही का पसंद नहीं कीन। उद्धव भैया के जौन कांग्रेस के और मुलायम के सबके व्यवहार करब रहा, हुआँ के जनता के नहीं अच्छा लाग, और जौन है वो हुआँ के जनता उनका नकार दीस, और जे बाबा साहब के पद चिन्हन पर चलत रहा शिंदे, कहेन उनका जिता दीन। हम कहा, भैया, वो तो हो ही सकत हो, हुए चाहिए, जनता के चाहिए भैया। कहेन, हाँ, महाराष्ट्र में जीत गए, लेकिन कहेन हुआँ झारखंड में भैया जौन है, झारखंड में हार गए, बतावत रहे हैं। झारखंड में भाजपा नंबर 2 पे हो गया है गठबंधन। और जौन, हाँ, जौन वो दूसरे है, का जेएमएम का, हाँ, वो जौन है, नंबर 1 पे हो गए हैं भैया, 53 सीटें बतावत रहे लोग, कत्ते बतावत रहे कि मतलब उनका मिली है भैया। हाँ, जौन है, 53 सीटें शायद बतावत रहे लोग मिली है, 53 सीटें मिली हैं, लेकिन जौन है, झारखंड में हियाँ बिल्कुल जौन है, भाजपा नंबर आधे पाए गए भैया। हाँ, आधे पाए गए। हाँ, हाँ, आधे पाए गए। और जौन है, हुआँ पर जौन है, भाजपा की सरकार नहीं बन पा रही है, लेकिन जौन है, महाराष्ट्र में जौन है, हाँ, महाराष्ट्र में बहुत ऐतिहासिक फैसला हुआ भैया। कहो का उम्मीद नहीं रही। बड़े बड़े जौन है लोग कहत रहे हुआँ कि बड़े बड़े अखबार वाले, चैनल वाले, सबके सब जौन है सब फेल होइ गए। और महाराष्ट्र के जौन जनता है एक नवा इतिहास रच दीस और भाजपा का पूरी तरह से जौन है, हाँ, कहेन, हम कहा भैया जौन है बड़ी अच्छी बात है, जौन कहेन नहीं, अब भैया अच्छी बात और सुन लियो। हम कहा भैया और कौन अच्छी बात है? अरे कहेन अपने उत्तर प्रदेश में तो रहा चुनाव। हम कहा भैया हाँ रहा है, तो लोग कहत रहे रहा है। कहेन जौन है नौ सीटन पर रहा है, एक सीट जौन हियाँ मिल्कीपुर वाली रही, बीकापुर वाली, वही पर नहीं भवा रहे, और बताओ बाकी सब पर भवा रहे, तो कहेन नौ पर भा रहे, तो हम कहा वो भैया परिणाम आए गवा, कहेन आए अब्बे भवा, तुम ना मालूम कहाँ सोवा करत हो, ना मालूम कहाँ रहत हो। अरे चार मनई के बिच्चा में रहत, तुमका कुछ मालूमो हुए देश दुनिया में का हो रहा? हम कहा भैया का करी, कहो घर देखी, कहो खेत देखी, कहो लड़का बच्चा देखी। कहेन नहीं, सब कुछ देखो, लेकिन जौन है देश सब देखे रहो। हम कहा भैया बड़ी बेइज्जती ना करो, अब बताओ का भवा? अरे कहेन उत्तर प्रदेश में हियाँ बाबा के जौन है केसरिया लहराए गवा भाजपा वाला। हम कहा का मतलब? कहेन हियो पे हियाँ जौन है सात सीटन पे हियाँ जौन है भाजपा जीत गए है। हाँ, कहेन ये कहेन बगल में अयोध्या के बगल में कटहरी वाली सीट रही, वह जीत गए। और भैया जौन है दो सीटन पर, हाँ, वो समाजवादी पार्टी वाले जीते हैं। बताओ कहाँ के कैसा है भैया, दो सीटन पर जीत गए, तीन सीटन पर जीत जाए, क्योंकि खिलाफ पार्टी को रहा बहुत जरूरी है भैया। हाँ, खिलाफ पार्टी के अगर दसों के दसे भाजपा में जइहें तो भैया, तो लोकतंत्र में यह अच्छा नहीं है। खैर भैया, बड़ी लोग बताए, बड़ी मजा आएगा भैया। हाँ, बड़ी मजा आएगा। और जौन है, और हमका जहाँ पर ये वोट जौन है, हाँ, वोट, हाँ भाई, ये जौन भाजपा हुए, चाहे वह तुम्हें सपा हुए, चाहे जे को हुए, लेकिन जनता जेका मानी वह है भैया। जेका का कहा नहीं हो दोनों देसी मसल, हाँ, जेका वो माने वह पिया, हाँ, तो भैया हो, जेका जनता माने, मतदाता माने वह है। तो लोग बतावत रहे कि उत्तर प्रदेशो में हियाँ जौन है, हाँ, कहें कि योगी बाबा दहाड़ रहे हैं, कटेंगे तो वो क्या नाम है, बटेंगे तो कटेंगे, कहेन जनता समझ गए है, हियाँ नहीं समझ गए है। बाबा तो हुआँ महाराष्ट्र में हियाँ कई बार गए हैं, हाँ, बाबा के बतावत रहे सब लोग कि कई बार महाराष्ट्र में गए हैं और बाबा जलवा हुओं दिखा दीन और बाबा आए जलवा आपन जौन है उत्तर प्रदेश में दिखा दीन। हाँ भैया, लोग बतावत रहे कि जौन है उत्तर प्रदेशो में यहाँ बढ़िया जगह और वैसे है भैया, वो सुने में नहीं सुने है, वो हुआ बाबा बागेश्वर का। सब लोग पंचायती में बतावत रहे भैया कि बाबा बागेश्वर बतावत कोनो बहुत बड़ी यात्रा निकाली न भैया। सही है। हाँ, सब लोग वही में कहत रहे। अरे उमा बतावत है, लाखन मनई है भैया, लाखन मनई है, लाखन मनई है। और जौन है वो ओरछा धाम तक का पैदल यात्रा कर रहे हैं। ओरछा धाम तो आप जानते हो ना, भगवान राम जौन है जहाँ दिन में जौन है दिन में हुआँ रहत है, रात में अयोध्या में रहत भैया। दिन के जितना कार्यभार अयोध्या वाला है, वो हनुमान जी दिया करते हैं भैया। हाँ, का कहा तू दिन में, कई कहावतो कही के का है, दिन में ओरछा रहत है, रात अयोध्या धाम। हाँ, यूं कहा गवा भैया। तो ओरछा धाम के बतावत यात्रा कर रहे हैं, बहुत मनई है भैया, बहुत मनई है भैया। लोग हमका खपटावन दिखावत रहे भैया, बतावत रहे कि जगह जगह जहाँ पर जौन है उनके खाने पीने के लिए लंगर लगे हैं भैया, लंगर लगे हैं। पचासन हजार लाखन आदमी के खाए का, रहाए का, सोवे का हर जगह इंतजाम है भैया। जहाँ जहाँ वो रुकत हैं भैया रात में भैया, अरे भैया, वहाँ दिखावत रहे फोटो वोटो भैया, चल रहा है लंगर, बहुत बड़ा लंगर भैया, बहुत बड़ा लंगर। हाँ, अरे सवेरे के नाश्ता चना और जौन है खाना, जौन दोपहर के खाना, संझा के खाना, और जहाँ रुकत हैं हुआँ पर रहे के इंतजाम, ओढ़े के इंतजाम, पहिरे के इंतजाम, अरे हर इंतजाम भैया है। और बहुत मनई लोग बतावत हैं भैया, ये खपटावा में आवत रहा कि बहुत मनई शामिल है भैया। आज जौन है बाबा कहत हैं सब लोग काल संझा कहिया कि बाबा जौन है रास्ता में कोनो पत्रकार उनका मिला रहे तो पूछत रहे कि बाबा का कैसे है, कहे ना, अब हिंदू जाग रहा है, हिंदू एक हो रहा है, भारत जो है हिंदू राष्ट्र बनने जा रहा है, हिंदू जो है वो अखंड भारत जो है वो बनने जा रहा है, देश अपना भारत। और कहे ना इसको कोई रोकने वाला नहीं है, क्योंकि हिंदू जो है वो जागने लगा है। और ये जो हमारी यात्रा है हिंदुओं को जगाने के लिए है। हाँ, लोग बतावत हैं भैया, बहुत कर्री यात्रा है भैया, और चल रही है, बहुत बड़ी यात्रा है। लोग बतावत रहे कि हाँ, जौन है वो खपटावा आवत रहा भैया। और बताओ का हाल चाल है, भला का हाल है रमझारा काकी के? ठीक हैं? और उनके जो बिटिया रही, हाँ, गुड़िया, वो गुड़िया कहाँ है? वो तो छूट गया है ना। हाँ, तो दूसर ब्याह नहीं किन का? दूसर ब्याह, हाँ, दूसर ब्याह कहाँ कइ लिए, का फायदा है भैया? हाँ, अतनी जिंदगी कटब बड़ी भारू हो जाए, चाहे जीते हुए भैया। हाँ, हाँ, हाँ। और बताओ का हाल चाल है, खेती पाती का हाल चाल है? खेती पाती हमरे यहाँ सब ठीक है। अब खेत लमसम महिया सब छपाए गए हैं भैया। हाँ, लमसम मत सब जौन है, धान जौन है छपाए गए हैं, और जौन पहले छपाए गए रहे वो अब धीरे धीरे बोआवे वाले हो रहे हैं। लेकिन भैया वो का कहा तो का, वो खाद नहीं मिल रही है भैया। हाँ, डीएपी नहीं मिल रही भैया, डीएपी कहूँ मिलते नहीं भैया, डीएपी कहूँ मिलते ही नहीं है। हाँ भैया, डीएपी मिलते ही नहीं है। और अगर यह 10 दिन कहूँ डीएपी ना मिली भैया, तो खेती या रबी वाली जो खेती भैया है, ओमा किसान भैया फेल हो जाई भैया। डीएपी बताओ कहूँ मिलता ही नहीं है। समित भैया जौन है, लोग कहत रहे आई रहा है, और उसके बाद गायब जौन है, वह रातों रात सब जौन है, वहाँ माल लूट मची जात भैया। लेकिन एक कई बार बतावत आई है, लेकिन एक के दो जगह आई, हर जगह नहीं आई है। हाँ, और खाद नहीं मिल पा रही भैया, बड़ी समस्या है। अगर खेत मान लियो, हाँ, अगर जौन है, वहाँ बाँ हो जात है, बोवे वाला हो जात है, अगर मिलू जात है तो खाद नहीं भैया है। अब जौन डीएपी नहीं है, और जो अब की बार पहली बार भवा है बाबा के राज महिया कि खाद वाद के किल्लत पड़ी हुए, और नहीं तो कब्बो खाद किल्लत के जौन है बाबा के राज में नहीं पड़ी है। और अब की बार जौन है, अबहीं बाबा शायद मालूम नहीं बा भैया। हाँ, नहीं तो खदेवा खैर होबे करी, हमका मालूम, लेकिन उनका मालूम नहीं बाबा को बतावा नहीं उनसे। हाँ, डीएपी खाद नहीं भैया मार्केट में यहाँ है, ये नहीं है, ना ऊपर सोसाइटी पर, ना यहाँ तुम्हारे बाहर है। हाँ, कहूँ नहीं मिल रही है और किसान बहुत परेशान है। अब जौन है, एक कहावत कही गई भैया ना, घा कही ने कि 13 कातिक 3 आषाढ़। हाँ, जौन है रबी के खेती जौन है, उके समय हुआ था 13 दिन तक। हाँ, 13 दिन तक जौन है छपाए के बाद 13 दिन, 14 दिन जौन है खेत बोए वाला हो जात भैया। हाँ, हाँ, अरे भैया किसान आज का करे भैया, किसान का करे? अब जौन है आलू हम, मतलब जौन है, मतलब हाँ, कुछ लोग बोए दिहिन है, कुछ लोग हमें बोआवे के बाकी है। आलू बोए दिहिन है, लहसुन बोए दिहिन है, जिका जौन कुछ बोआवे जो तक रहा कह दी से, जिका अभी बा नहीं भाई, वो सब इंतजार कर रहे हैं, हम लोग इंतजार कर रहे हैं। हाँ भैया, और तो कुछ चना सना, कुछ अरहर सरही जौन है, हो नहीं पावत, हरहा बिल्कुल, हाँ, हलबलाए हैं, न चना हो पावे, न कुछ हो पावे। जब से चना सना सब लोग बोउब बंद कर दिए हैं, तब से भैया, हाँ, बेसन असली वाला खाए नहीं मिलते। हाँ, बेसन बूढ़ा मंगावत हैं, हम उनसे कहा कि मंगाउब बंद कर दियो, नहीं, मैं कुछ समझे में नहीं आवत कि यो जोंधरी का आटा आए कि हिमा का मिला है, मटर मिली है, कुछ समझे में नहीं आवत भैया। हाँ, लेकिन का कीन जाए। और बताओ, का हाल चाल ठीक है? हाँ, हमरे हियाँ सब ठीक ठाक है। और जौन है इधर कई दिन से तो आप ख्याल आवत रही और जौन है, लेकिन आपसे मुलाकातें नहीं भई, दो तीन बार जौन हम कोशिशो की ना, तो आपसे हमार मुलाकात तो नहीं भई। और बताओ, का हाल चाल है? और सब ठीक ठाक होबे करी। और हम जौन है पार्टी का बहुत आगे नहीं बढ़ा रही नहीं भैया। हाँ, अब भाई आगे बढ़ोबे तो कई जौन है, हाँ, कई हमारे यहाँ कई जने घटना, मतलब घटना हो गया है भैया। इस साल बुखार बहुत तेज चल रहा है, डेंगू बहुत तेज चल रहा है, बहुत डेंगू फैला है भैया, बताई तब बात बढ़ जाई। डेंगू बहुत फैला है भैया, डेंगू बहुत फैला है। बुखार जौन जापानी वाला फैला है, यो जौन है आवत है, हाँ, 6-7 दिन तक हुआ, यो का वायरल फीवर कहा, यो सारा है भैया। अरे भैया, शायद दुनिया बुखार फैला है और जौन है मौसम का बदलाव बहुत तेजी से हो रहा है, गर्मी हो रही है, जाड़ हो रहा है और मनई बहुत परेशान है। लेकिन भैया, अब खेती पाती आए, अब 4 दिन के जौन है चाँद, हाँ, बतावा नहीं, अब आदमी सब जुटा है, खेती पाती में जुटा है और अपने अपने रूमा जुटा है। और जौन है, और हमरे हियाँ वहाँ जौन हुआँ कल्याणी नदी पे हियाँ न जौन कहा है, पारा हाजी वहाँ बाजपुर घाट वाला, हाँ, वो अबहीं चल रहा है, वैसा ही अबहीं धरना चल रहा है। अब तो वहाँ किसान यूनियन वाले शामिल हो गए हैं भैया। अब तो बताओ तो रात दिन हो रहा है भैया धरना हुआँ भैया, हाँ, रात दिन हो रहा है। और गाँव वाले जौन है, किसान वाले जौन, किसान यूनियन वाले जौन है, गाँव वाले के जौन है खुल के सपोर्ट कर रहे हैं और धरना चल रहा है। बताओ, विधायक जी आए रहे और वे कहत रहे कि हम डीएम साहब की जौन है बातचीत कीना है और जौन, हाँ, उनका जौन है जब दुमन फूल के प्रगट रही, उनका कुछ जन कहत रहे कि जौन विधायक जी जौन है गाँव वाले से के दरख्वास्त जौन है फैजाबाद में हुआँ अयोध्या में जब आए रहे तुम्हें मुख्यमंत्री जी, तो उनके, हाँ, उनके पास तक का पहुँचवा दीन है। हाँ, लोग बतावत हैं, विधायक जी जौन है दरख्वास्त उनसे जौन है वहाँ हाँ मिलाए के दरख्वास्त दिवा दीन है। और पुल के लिए आश्वासन दियात रहे, कहत रहे कि तुम लोग धरना न दियो, लेकिन गाँव वाले का कहन कहीं ऐसा है कि हर बार हम जौन है आश्वासन जौन है खाए खाए के, पी पी के जौन है हम बिल्कुल हुआ हो गए हैं। अब जब तक यहाँ पर पुल बनब शुरू ना होई, तब तक हमारे लोग धरना ना शुरू होई, चाहे जान रहे चाहे ना रहे। हाँ, तो वो चले गए रहे, तब से भैया धरना शुरू है, न कोई, हाँ, न कोनो। एक दिन तो ये नायब तहसीलदार गए रहा, उसके बाद तो नहीं गवा है। हाँ, अपना चल रहा है, लेकिन किसान अड़े हैं भैया, किसान अड़े हैं। और भैया जब से आज़ादी, हाँ, आज देश आज़ाद भवा है, तब से हुआँ के लोग लड़ाई लड़ रहे हैं, उनका पुल तो मिले चाहिए भैया। हाँ, पुल तो मिले चाहिए। लोग बतावन पुल मंजूर हो गया है, मंत्री जी तीन पुल मंजूर कराए हैं, लेकिन अब कहाँ तक झूठ है, कहाँ तक साँच है, कुछ समझे में नहीं आवत है। लेकिन यह बात लोग कहत रहे हैं कि मंत्री जी जौन है, हाँ, तीन पुल मंजूर कराए हैं, अखबार में छपा है। हाँ, लेकिन देखो भैया, जब तक आंधर आँखी नहीं पावत, तब तक का विश्वास करे भैया? हाँ, वह गाँव वालन हालत है। और बताओ, सब ठीक ठाक है, ये है। हाँ, और हम कहे, अब हम चाहती अब हियाँ जौन रोक दे नहीं, अब बात हम कर कहा रहा है, बात अब बाढ़ी, बात बढ़ जाएगी। हाँ, या तो जगधर मिश्र के पार्टी आए भैया, जितने बाढ़ी उतने बाढ़ी। हाँ, और हमार जौन हमें चैनल का लोग सब्सक्राइब मतलब अब तक कर लिए नहीं, हमारे परिवार में शामिल हो गए हैं, उन सबका बहुत बहुत जौन है हम अपने तरफ से स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं, सबका दुआ पैलगी कर रहे हैं, हाँ, पैलगी आशीर्वाद कर रहे हैं। और हमारी तरफ से, हमारे घर की तरफ से, कि अगर कोनो बोले चाले में गलती भई होई, आप जानत हो कि हमारी पार्टी में जितने भी नाम पात्र हैं, सब काल्पनिक हुआ, सब स्थान का है, और मूल जो बात होती है, वह सही हुआ भैया। हाँ, नहीं बिला वजह कहाँ बझा दिया जाओ भैया। हाँ, असलियत से कोई मतलब इके नहीं हुआ थे। और यही साथे हम अपने घर की तरफ से आप सबसे देख, हाँ, हमें जितने ऑडियंस हैं, सबका हम जौन है राम राम, जय जय राम कह रहे हैं। और अगर हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया हो तो भैया कर लियो, और हमारी पार्टी का समय निकाल के आराम से देखो, शुरू से अंत तक पूरी देखो। तब तो मजा पइहो, और नहीं तो मजा न पइहो भैया, ये पक्का ही पक्का है। यह हमारी पार्टी खास बात है। ये पत्रकारिता की हमारी 1980 की जो है विधा है, अब तक ये अखबारों में आज भी छप रही है, मैगजीनों में छप रही है, और ये हमारी आपकी जो है यूट्यूब चैनल के माध्यम से ऑनलाइन बात हो रही है। ये पार्टी का जो है वो आधुनिकीकरण है, और इसी के साथ हम आपसे विदा ले रहे हैं। अगले संडे को आपसे फिर मुलाकात होगी, तब तक के लिए हमार और घरैतिन के जौन है आप सबका जय गुरुदेव, जय माँ, जय गुरु, जय सरकार।